चाचा, हथवा छोड़ दा, चलते तो ही है। अब भाग लेबा तब? अरे, अब का भागब यार, साथे ना सही, कैसे भाग लेब, बता, बता, छोड़ा, चलता ही है। माने के परे चाचा दिमाग लगाए हैं। अरे, कुछ तो भरोसा करे, जब कैसे कम मनसेधू बतिधर होत हैं, बातें के अच्छा, बातें पक्का होत हैं। छोड़ा, चलता ही है। अगर भगबा त जान लिहे लाठी और तोहार ये पीठ, ये हाँ, जाने ठीक रह। मार दी है, चला। ठीक बा। आवा। चला, चला। बेइज्जती करा। कहाँ भागा? रुका रहा, रुक जिया हो। अरे माई रे माई, अरे बप्पा रे बप्पा, आहा, हमरे बियाह रहा ससुर के, हम सोचे अपने बियाह में ज्यादा मिठाई खाई ले, और रतिये में नटाई बेहुरे गए। ससुर के सबेरे से पेट गड़बड़ाई के बाटे है, लागत मिठवा में कुछ मिलाए दे रहन का एन्हन। अरे भगवान हो, लागत ससुर कहीं पैंट ही खराब हो जाए का हमार। आह, अरे दादा हो दादा, अरे माई हो माई। आह, आह, ओहो, आह, पूरा सिस्टम हिलाए देहेस। का रे, कौन है रे ते हगत दिने में हमरे खेतवा में, हैं? का हुआ है भैया? अरे ससुर, तो ससुर में हगा के रही बा। अरे भैया, जानता मिठाई ज्यादा खा लिया ना, हमारे पेटवा गड़बड़ाई के रही, बिना आई गए हैं। अच्छा लाला नोखी तो बा, ये दुल्हा बन का बराते में? हाँ भैया, उन्हन बिटिया से हमार बियाह होत बा है। अरे तो हो जनात ना दिन दिहाड़े तू हगत ससुर पियरो हमरे। अरे भैया, का हो गया, पेट गड़बड़ रहा, चला आए, कतौ जगह ना मिला है। गड़बड़ हमारे खेतवा में आ गया, लाला नो हमार बहुत बड़ा दुश्मन है। अरे भैया, दुश्मन है तो जाए देना, हम तो उनका दामाद है, अबे नई नई शादी होता है ये। दामाद ना है, जानता है, और जानता हमें नेवता ना दे दुश्मनी खातिर, चाहो दामाद हो, चाहो जितना रिश्तेदार ओकर हो, जानता है, कुल हमार दुश्मन ही भैन। अरे भैया, पुराना रिश्तेदार होइहैं, लेकिन हम तो नया ही यार। अरे तू तो भाई, मतलब हमार दुश्मन ही, दामाद है भले उनकर। अच्छा भैया, छोड़, हमें जाए दे, जानता हमार विदाई होई वाला बाटे यार। विदाई न फिदाई तोहार कुछ ना होई, अब जानता कि नहीं? अरे यार भैया, जीवन पहली बार हमार बियाह होत बाटे, ये तू यार का करत हा? छोड़ा हम भाई। अरे जब तू पड़पड़ाया ऐसे ना बैठ गए, तब हम जानी कौन हगत फरो हमरे खेतवा में आए के। अरे भैया छोड़ दे यार, हमें छोड़ दे यार, तोहरे गोड़े गिरत भैया, हमार विदाई होई वाला बाटे है। विदाई फिदाई कुछ तो जानता, अपने घरे लिए चलता है और हमरे बाबू तोहर फैसला करी, तोहर छोड़ी कि ना छोड़ी तो का। अरे यार भैया छोड़ दे यार, कहाँ लिए चलता है यार, सब हेरे लगी है वहाँ। चल घरे हमरे। अरे यार। अब आ कर चलावा लड़के में, बहलत जाओ तो का फफोर आके हगत आ खेते में है। छोड़ दे यार भैया, हमार विदाई होई वाला बा। चल। कहाँ लिया चलता? हे भौजी, भौजी, पता न का घर में करत बाटइ है। लागत जौन विदाई पाए हो बाटा पिसाना चाउर ना, कुल आधा कई देई, निकाल, निकाल। चोट्टिन तहबे की ही। का हुआ है, केस बुलावत हो हमका? बोलाई ना। हे भौजी, वो डब्बा लग गया ना, अबे तक आए नाई। तो का करी ना आई, उनको खुदे नहीं जानत बाटे, विदाई के टाइम होई के बाटे, जितना बराती ने सब अपने अपने घरे चला गए। वही पता न का करत है, कढ़ैया हुर लई, पेट न पिरे आए। हाँ, हुर लई, ये कुल निहारत रहू का? ला नंदोई खा, ना नंदोई छेना खा, कुल ठूस ठूस खियाई दूत का होई, टोनाई, टोनाई। ऐसा बात बाई के हैं, दुनिया के दुल्हा ला जात है, लेकिन ला जाने ना, एक एक थरिये जाई दाई, जौने चीज आवे तौने मांग मांग खात रहे। हाँ, खात रहन त काहे ससुरारी में के नाई कहत? आ यहू तोहर मनसेधू ना, भैया गा होई ससुरारी में लजान होई हैं, ओत खाए होई हैं। ओ बहुत लजात हो, खाते नाई हो, तना इनकर कि नहीं ललचाहू, दव घरे पावत रहन, दव नो आई। हमहिन कहे रहे कि लजाए ओजाए जिन, खाई लीहे जवन खियावे, या ये तबे खात रहे, ना इतना खाते। उनकरे आँखी कबहूँ देखे न होई, त काहे ना खियाऊ? हे, हे, हमरे मनसेधू कैसे जिन बोला, जानू कि नहीं आई, बताई देता ही है, और टोनाई, टोनाई खियाए दे, उनकर पेट छूट गया बा। त काहे ना ले जाए और ठुसवाई दे? हम तो नहीं यही, हमका तो नहीं जब बनाऊ जिन बताई देता ही। हाँ, और का? अबे तक नहीं आन, चला पता करा। जा सियार माकर खा ले, भले खा ले। हे भौजी, ऐसिन जिन बोला भाई, हमार बियाह भा, तू अशुभ काहे बोलता हुआ, शुभ शुभ बोला। काहे ना अशुभ बोली, वैसे बाटवाई के हैं मेघा ये। अरे मोरी माँ, मेघा ओघा जिन बनवा, मनई नहीं चला हेरा। हाँ, चल तू कहन हेरे आगे आगे, हम चलत ही, चला। अब हाँ, जो देखा का फलुनी के बियाह बा, हेरता मनसेधुआ का अपने। वैसे तो और मनसेधुआ ही बाटे। आवा। चला। अरे भैया, छोड़ तो, कहाँ लिया चलता है? अरे ससुर, ज्यादा बोलो, पट पट मारा मुँह में, देख देख, ठीक है? अरे भैया, घर हमरे माई ओई लखत होई, दुल्हन लेके आवत होई, तू यार हमें कहाँ लिया जाता है? एका ना ध्यान दे के खेते में भागत है, एका ना ध्यान देत रहा, हम दुल्हन लखत है। अरे भैया, अब थोड़ गलती होइ गया यार, एका इतना बड़ी सजा जिन दा, हमें जिन लिया जा, हमार विदाई होई वाला बा। अरे लालनवा की हमार बहुत भारी दुश्मनी में जानता है, अरे बाबू गोड़ हाथ तोड़ दे रहा, ओकरो गोड़ हाथ तोड़वाइए है, हम कब लखत रहे, हमें चांस मिल तब इन्हें झगड़ा करी हम। भैया छोड़ दा। ना, ये छोड़, चल घरे। छोड़ दा। अरे, अरे, हम छोड़म, घर आके लेके चला। अरे, कहाँ घर आवत हा? उठ, उठ, उठ जा, उठ, उठ जल्दी। भागत ना देब हम। पूरा काट कूटी नावत है। ओला रहता है, चल। कहाँ भैया लिया जाता है? हम अपने घरे लिया के कहाँ लिया जा, जा बोल, पट मारब हम। भैया छोड़ दे, जानता है, अब यार लखत हो ये सब। बाबू, ए बाबू, जल्दी आवा। का बेटवा? या ला दे यहीं। ई के है? अरे बाबू, जानता है, उनका लाला लोग ना दमाद हैं। यही का उठाई ले है का? अरे बाबू, तू ऐसे बोलता है, अपने पियरवा में इन्हें जानता है, बैठे रहें, मतलब हगत रहें। पियरवा में? और अपने पियरवा में। सोच ला, ललनवा हमें सब नेवता तक ना देत, इतनी बड़ी हम दुश्मनी ओकरे साथे बा, हमार दुश्मन है, खाया ओकरे हियाँ, एक हगता हमरे सरसई में। अरे चाचा, हमें क्या पता, हमार तो विदाई होई वाला रहा, पेट गड़बड़ाई गया, हम चला गए। पूछ नहीं पाया कि वो उनके ललन खिया से कहाँ जाए, कहाँ ना, उनके लैट्रिन ना बनी बिया। अरे बनी रहा लैट्रिन, हमें ना अच्छा लागत। अब भाई अच्छा लागे, हमार उनकर दुश्मनी कट्टर बा, ई जान ला। तो हमें क्या पता तोहार खेत आई है। इनका अब जाए जिन बेटवा। बाबू देखा, जैसे लालनवा दुश्मन अपन है, ऐसे उनका रिश्तेदारो दुश्मन नहीं है। और का? अरे तो हम नए नए रिश्तेदार है, बाद में हम पुरान होत भले दुश्मनी निभावता तू सब। जब तू रिश्तेदार होई पेउबा तब ना, तो कहीं भाई बांधब, अब बांध के लतियाऊ। बाबू रस्सी उस्सी हम लेके आए? नाही का है यार, ये लेहब दुपट्टो से बांध नहीं से। हाँ बाबू, सही बतावता है। पकड़, तो पकड़ा है का? अरे तो यार, यार, यार। रस्सी ना बे। हमरे सब रस्सी होई चाहे ना हो, तोहरे रस्सी से काम होई, काकरा पर रस्सी लगाई बा, तोरा और साँड़ के नहीं बाटा। अरे चाचा, छोड़ देता ना हम। बाबू पकड़ा। बांध, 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 भागे न पाऊँ। हमार नई नई शादी भा बाटे, एक ही जिंदगी में शादी भा हमार। एक ही का 15 ठो थे शादी? अरे तो छोड़ दे, सब लखत होइहैं हमारे दुल्हनिया घर वाले सब। लखाई दे भाई हेरी ही। आई तो नौ सब बताओ, काहे कमरे पीरम भेजे नहीं? माई वही सब लखत होइहैं उतारी और ये लेके। हाँ, आरती तोहार उतरी ही। और का? उतरवाऊ आरती। बांध कस, छोड़ा के जान पावे। अरे हथो बांध है बाबू। हाँ, भले की है, पूरा बांध ऐसे। अब यहीं रहा, भे भे करा। हमरे पीरम जैसे टट्टी की ना है ना, बस तोहई से बहवाऊ बोका। अरे, कैसे ये बोलता है? और का? बाबू, हाँ। चला अब चिमटा लाल का जी जानता है? हाँ, अब सही, चिमटा लगा के पिछुआ छुआ ही है। हाँ, तब छुछिया ही है, ऐसे कूदी है। हाँ, ससुरारी के मजा मिल जाए। तू सब यार राक्षस खानदान का है का? राक्षस खानदान ना है, पियरत नहीं बना सब बोए यही, वही सरसों सब तेल खात हैं, छौंका दे गया था, वही में ज्यादा टट्टी करता है। बाबू के हमरे दोनों गोड़ हाथ तोड़े, बाबू के हम नकली गोड़ लगवाई, जानता है कि नहीं तू? और का जब मारपीट भई रही है? तो हमसे का लेना देना मारपीट इस तोरे साइकिल लालन तालन से? बाबू चलो तो, बताई थे का बाज हम। का लेन देन भाई पता चल जात है। आ तू यहाँ जाए पउबे। बाबू आवा। ही रोवा, रोवा लाला ना, निपट लिए सरऊ संती। देखा बहिनी, हेरत हेरत हम उबिया गई, बताई देता, हमार गोड़ पिरियात बाटई। खराहन के ना खुर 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 आगे आगे भाग जाता हुआ। एक तो हम पहली बार साड़ी पहने ही, इम फंस जाता ही, चलिन नाई पावत ही। देखू ना, मुँह के माटी ले लेबू। हाँ, तू तो हरदम ये सुबह ही बोलत हुआ। हम और साड़ी पहने ही, इतना हेरत ही, परेशान हो गई, भट्टा दरू पता न कहाँ चला गए हैं बैठे। अरे जा, तू कैसे सरहज गया हुआ? केहू अपने नंदोई गरियावत है, भट्ठा धरू, हे ही धरू बनवत हईन है। काहे न कहीं इतना हेरे है, कहाँ कहाँ हेर के आवत है, ये सरसई में, भट्ठा में, ईटा पास जात हुआ गए हेरे है, बाथरूम बना बाटे, ओमे ना जाए पाएन है, अब डरात रहेन है। बाथरूम में बैठी उनकर सांस ना फूले। कहाँ थे ना, ओमे होबे नहीं करे। होबे न करे, पता न कहाँ लागत है, जैसे सऊदीए दुबई चला गए हैं। एक तो हमारे थकाई लग गई भौजी। हमारे थकाई लग गई, जाए दो उनका, जाने। नहीं, लेकिन सस्ता एक नहीं, बहुत चला हेर ले। चला दूसर बियाह कलू ना मिली तो। अरे हे, ऐसे कैसे दूसर बियाह कर लेबे, जना रोज धरे बाटेन कतहूँ। तो कहाँ हेरबू, मिलता हुआ है ना, आवा, सियार माकर खा ले, शांत कर। अरे हे भौजी हे। का हुआ? जहाँ मछरिया सब मारे जात हैं, तलबो पे वहीं बाकी बाटे, चलो वहीं देख ले। चला वो देख लेते ना, काबू भौजी हमार हेराइन ना गई। हाँ, के जहाँ सरपते और पतम बैठे होई ने। हाँ, आवा। हाँ, चला। चाचा कहाँ गया? चाचा हमें छोड़ दा, हमार मेहरारू हमें लखत होए। चाचा हो। का रे? के चोरत है? चाचा हमें छोड़ दे, सही मेहरारू हमार लखत होए, सब हेरत होई, माई हमरे रोवत होई है। रोवई चाहे गावई ते हमरे सरसई में हगे हे, जब तक ओका उठाए के बहउबन, तब तक ओका छोड़ब ना। अरे चाचा, पगलान बाटा है। हम पगलान ना है, जैसे हमरे सरसई में हगे यहाँ, वैसे ओका उठाए के फेंका तू अपने हाथे से, तबे तो ओका जाए देबा। अरे चाचा, गर्मी आवे वाला बाटा, सब झुराए खेराए जाए, माटी बन जाए। ज्यादा नौटंकी बतउबे ना, तो और उल्टा काम कराओ, कुल गोबर कछुआओ दुआरे के, कुछ झाड़ू लगवाओ, तब चला फिर आपन लैट्रिन बहउबा, तब छोड़ा। बाबू के तबीयत चिल्लात रही। मार खाए चिल्लात बा, लाठी ला तो। अरे मारे नहीं तो चिल्लाता है। लाठी ला, लाठी ला तो। का हुआ है? के लाठी मंगावत है? का चोकरत है? तो छोड़ देता, सब हेरत होई हम्मा। हेरा लल्लन के, ससुर आई तबे छोड़ा। रोबे। नहीं, रोबे। भैया महाराज जी। ये मुंह भर दे बहन तोहरे हम। अच्छा भैया ना रो। कहा नहीं जानता है, लल्लन से जब तोहार झगड़ा बाटे, ये नहीं है तोहरे ये तब? काहे नहीं, फोन लगाओ चाहे बोलवावा, जैसे मन कहा है। दा फोनो लगा लिया, अच्छा। फोन ना देब। तो हम तो फोनो ना ले, वही बाबू हमारे ले रहे हैं। हम ओकर नंबर ब्लैक लिस्ट में डाल दे, उसी झगड़ा बा। मोबाइल वोबाइल तो कुछ नहीं जानता है, बाबू कहता और मारते का हम। मारे ना ये, जब तक उठाई नहीं जौन हगे इनमें खेते में, तब तक इनका जान दे। अरे चाचा, अइसन जिन करा, तोहरे गजब शरम नाहीं आवत बाटइ है। हमरे कौन शरम आए? हमार दुश्मन हन, कौन हमरे शरम? जान ले, तोहरे गाँव के दमाद है, तोहरो दमाद लागब। अब भाई फिर लठियाइ जाबा तू। नहीं भैया जी, जी, जी। बोल दे। देखा बहिनी, तालाबे पे लियाए के गाँव, हमार गोड़ पिराए लगा, अब हम हेरब ना, बताई देता ही। आए भौजी, जानत हो, हमरे घर वाला बड़ा मछरिया के लालचिया हैं। अब हम सोचे गउँवा वाले जात हैं ना, उन्ने के साथ पाई के उ चला गवा मछरी मारे तलबवा पे। मिल गया, पाई गया उ? आए मिले नाई, का करी, आत्मो नाई मानत, मना नाई मानत। मना नाई मानत, हम कतहु न जाब, मिले चाहे जिन मिले। चला। ए भौजी, एकरे घर के चिल्लात बा? हे, ओनही त लागत है, ई तो जगधरवा घर के सू बान्हे बा। ओनही ना बाई के हन, चला देख जाई। लेकिन उनकरे घरे झगड़ा भा बहिनी, कैसे चल जाई? भल बहिनी दुश्मनी भई बाटे, चला देख जाई। हाँ, आवा देखी तो। देखी तो। ए, रुक, रुक, रुक। का बा बाबू? छोड़ जिन। छोड़ देबा ना, तब वह दिक्कत होई है। का भा? इनका छोड़ जिन, एक काम करावे के बा, जब तक लल्लन घरे से केहू आइन जाए, तब तक इनका छोड़े के नाहीं। अरे चाचा, कैसे अइहैं जब तोहरे दुश्मनी बाटइ है? दुश्मनी बा तो उनकर गर्ज पर यहीं दमाद बान्हा बताओ। हाँ बाबू, अगर आज इन्हें मारे के मिले तो ही। हाँ, आई जाइन मारे के मिलबे के, तबे लाठी उठी ले ही पहले से। बात सही कहता बाबू, उनका बांध देते फिर से। बांध फिर हम सब भुलाए गए रहे। जानता बाबू, हम जाते खेते कोई देही खेतो तुम कौनो तो नहीं हम राती सराती। हाँ, बरतियो गाँव बैठे हैं, पकड़ ला, कुल का मारिए। और जैसे अगर आवे लल्लन फल्लन ना घरे वालों करना, फोन और तुरंत लगाया। तुरंत लगाओ, आए, गिराए गिराए मारिए। हाँ, ठीक, हम जाते हैं। आज कुल दुश्मनी इनका सुल कैली है जाए। चाचा, जवन तू हमें बान्हे है ना, तोहरे बेटवा के जब बियाह होए ना, इहव जइहैं ना, वहू बान्हा जइहैं। अपने बेटवा के समझाए, जब केहू दूसरे खेते में जिन जाए, अपने बुढ़ऊ से पूछ ले कौन कौन खेत है, वहीं बैठे। भुलाए जइहैं। हाँ, तो तोहरी ना भुलक्कड़ ना होए। जैसे करत ना, वैसे भरत है, देख ली है। हाँ, हाँ, ठीक बा, हम भर लेबै। कहो चाचा, किस इनका बान्हे है, किस रोवत है? अरे, हमें छोड़ाए ले चल, तो तू सब कहाँ रहू है? कब्बे से हेरत ही है। पूरा सरसई वरसई पियरा उरा हेरत रहे तोहका। पियरा में हेरत हऊ, हमरे पियरा में जाए टट्टी कीन है ने। पियरा में टट्टी कीन है ला, मुँह भरकुएस बनाए बाटा। कहत रहे जा बाथरूम में बैठ जा, लेकिन सुने नाई। तुम्हार सांस फूलत है बाथरूम में। सांस फूलत ला, अघा। हमें छोड़ाई ले चला, बहुत मारे है नहीं। छोड़ दे चाचा। छोड़ दे? हाँ। देखा, लल्लन हमार दुश्मन है, तुहू सब दुश्मन हो। ये इनकर दमाद, इहो हमार दुश्मन है। का हमसे आप अपने घर से तोहका लाठी मारे क्या? नहीं, जब लड़त रहन तोहर बाप, तब तो तुहू बोलत रहू बाहर ऐसे। दुश्मन है अपने से कहे ना, फंसाई हम्मे दे हाथ गए नहीं। कवन जरूरी रहा तो कहीं बैठे की, एक नाते बाथरूम बना बा तो उम्मे बैठे ना। तो हम चिन्हत है इनकर खेत आई है। तोका चिन्हे के परे। लेकिन चाचा, ये सही कहतन, तोहर खेत अगर चिन्हत होतन बैठतन ना। नाही, हमरे खेते में अगर कीन है लैट्रिन, तो या लैट्रिन फेंक देही, या तो लल्ला नायक माफी मांगे, गोड़े गिरे, नाही तो चलें लैट्रिन फेंके, तब इनका हम जाए देवा। ठीक बाटे, हम फेंक देबे, जा फरुआ लावा। फरुआ से ना है, हाथे से। अरे यार, कैसे बतावत है चाचा, तो हम पागल भा का? हम पागल ना है, अब है तू पगलावा मारब तो ना, चल फेंक दे हाथे का, तबे जाए देब। आज बाथरूम में बैठे होता, ई नौबतिये नहीं आवत। अच्छा ठीक बाटे, छोड़ा, चला हाथों से फेंक देबे बस। फेंक देबा ना? हाँ। चला, हम छोड़त ही। छोड़ा। अब तोहार हम वीडियो बनाऊ, ओका वायरल करब। लल्लनवा के दमाद देखा, लैट्रिन बहावत बा, नवा नवा दमाद आए। तो केस वीडियो बनाऊ बा? और का? लेकिन चाचा, एक बात ध्यान दे रहा, तोहका हम बताए देते, जितना सजा दीन, अगर रिच्चू झगड़ा हमरे घर से भौजी जान लू, तुरंत फोन किहू, तुरंत लिया के आऊ। हाँ, लिया के आऊ, तब की दे, अपनो लैट्रिन सी बहवाए लेबी, हो जान ले भाई, नहीं बहवावत है, आवा। चला। चला, तू बांधे रहा। आवा। चला, आज फेंकबा, मजा आई है। चाचा, हथवा छोड़ दा, चलते ही तो ही है। अब भाग लेबा तब? अरे, अब का भागब यार, साथे ना सही, कैसे भाग ले, बतावता, छोड़ा, चलता ही है। माने के परे चाचा दिमाग लगाए हैं। अरे, कुछ तो भरोसा करे, जब कैसे कम मनसेधू बतिधर होत हैं, बातें के अच्छा, बातें पक्का होत हैं। छोड़ा, चलता ही है। अगर भगबत जान लिए लाठी और तोहार ये पीठ, ये हाँ, जाने ठीक रहा। मार दी है, चला। ठीक बा। आवा। चला, चला। मार बेइज्जती करा। कहाँ भागा? रुका रहा, रुक जा हो, रुका रहा लल्लन के दमाद, रुक जा लल्लन के दमाद, तोहका हम बताई था, हगवाई खेते में। रुका रहा, रुका रहा हो, रुक जा।